बाबू ललवा। हाँ, मालिक। लालटेनवा का मौत नकचान है का रे? काहे बाबू? काहे? हाँ। ओका सारेन का परवही हम बताए काहे कि हमरे खेते मा गोहूँ बोए गए, कोहा बनावे के, लेकिन उ सार अभी तक नहीं दिखाई पड़ा। तो वो हरामी ना है, बद हरामी। अरे तूसे तो इतना ही कही ना, हाँ। हमरे कहूँ कहि दी थे कौनो काम, हाँ। तो जुड़ते हड़किया लेत। ओका सारे का हमार डर नाहीं लागत तनिक भर। अब ना लागत हुई तब तो ना आवा। तो ऐसा है ना भाई, हाँ। कि उनका जाए के फिर से एक हिंट दे दियो। हिंट दे दी कि मने लगा दी। भंगारी के दिमाग का अगर सनका तो दुनिया से उठ जाएंगे। कहबो तो हम फटियाई देबे। ओकरे सारे घरे जाओ, हाँ। और सीधा कहो यही लागे काम करे, चलो खेते में यहाँ। अगर वो ना आवत हैं, हाँ। तो फिर आए हमसे बताओ, तो उनका टंगरिया देके इसे पकड़ चीर देबे हम। ठीक है, जाइत। जाओ। ओए, हाँ। तू जाओ ना, हाँ। पिछले गाँव में की हफ्ता वसूल के लेके आओ। ठीक है। जाओ। साला हमार बात नहीं मानत है लालटेनवा, अपने आप का समझे का है? अच्छा, एक बात बताओ तू। का बताई? 11 बजे तू सोए के उठबो तो कै बजे हमें खाना देबो? हमें खेते में जाए के रहत है कि नहीं? तो हमार आदत पड़ा है, तब का करी? 11 बजे हम खाना खात रहेन, तब वो सहरंग में। अरे तू खाना खात रहो, अच्छा छोड़ो ये सब, ये बताओ तोरे छोटकी बहनिया का हाल? अरे अम्मा पप्पा का कब्बो नाई पूछते हो, खाली बहनिया का काहे पूछत हो? पूछी तब तू पहले बतिये काट दियो, तोरे अम्मो पप्पा का पूछी। अरे सबसे तो हमें काम है भाई, लेकिन नहीं, ज्यादातर वही नहीं पूछत हो आप। छोट ही तो मोह लागत है ना। अच्छा, मोह लागत है। का बनैबो आज? का बनाई? कुछ बनाई दो, जल्दी बनाई दो भाई। देखो भूख लाग है और खेते में मुहर काम पड़ा है पूरा। ठीक है, और ई गाँव क्षेत्र हो, ठीक है, हियाँ 11 बजे सोए के उठबो तो हियाँ ई मेर ना चल पाई, वो शहर के छोड़ दो कहानी। हमार जब मन कही तब बनाई दियब। जब मन कही तब बनाई देबो? चाहे 2 बज जाए? चाहे जे तो 2 बजे तक का करी हम ऐसे बलहा मारी बैठ के? जब हमरे भूख लागी तब बनाई दियब। देखो भाई, एडजस्ट करो, ठीक है, हम ई मेर के ना चल पाई। ठीक है, तब बनाई दीत है और का। जाओ, ठीक है, जल्दी बनाओ। 2 बजे खाना बनाई दे, 6 बजे खेते जावे काम करे। लालटेन वो इतना वाला ना बनाया रहा, लाठी लेके आए हैं, मारब गिर जाए बात पे। लालटेन मारे, तू का सुनाई नहीं देते तो मैंने गोहराई था। पहला नंबर तो बाबूलाल एका ध्यान रखो कि इज्जत से नाव लिया सीख लियो। भैया, भैया। हाँ, तो ये बोलो का काम है? ओ भंगारी बाबू, तोसे कौनो काम कही ना भैया? नहीं तो। कोहा बनावे कही ना कहा। कोहा बनावे? हाँ। बाबूलाल, एक बात बताओ, हम अपने खेते कोहा मजूरन से बनवाई था, उनके खेते में जाबे हम कोहा बनावे? अब भैया हमसे कहिन तो हम चला आएन। हाँ तो चला आयो, ठीक है, ये है हाथे गोड़े लौट जाओ। लौट काहे जाए, तू का ले चल तब जाबे। ले चलबो? हाँ। मने का गाड़ी वाड़ी बुक कराए का आयो है कि जो लेके चलबो? अरे यार, गाड़ी लेके आई तब जाबो यार। भड़क्यो ना, नीच आवाज में बोलो, नहीं मार दे भैया जुरते। ना बोले, जाओ। काहे अकड़त हो? अकड़े वालन के साथे रहबे तो अकड़ब ना। एक बात बताई दी, सेठ हुए हैं। हाँ। तू कितना लायक हो हम जानी थे, तो तू काहे अकड़त हो भैया? तो बाबू चला चलो। नहीं तो हम तो चल ना पाई भैया, उनसे कह दो दूसर मजूर बुला लिए। अरे यार, 2 दिन का सेठैनी बनी हो, बड़की आई हो। उनके खिया मांगे खाए नाहीं जाए थे बाबूलाल, ठीक है, हमार बाप दादा उतना दई गए रहा करे खाए भरे। घंटा दई गए रहा बाप दादा, जिंदगी भर उन्हीं खिया मजूरी की नहीं आए, हमें बतावा। अबही आज के बिटिहनी तू हमें बतावत हो रास्ता? तो ना जानबो तो बतइबे करब। अच्छा, कितना ज्ञानी तू हो भैया, हमरे बाप दादा के बारे में जानत हो, हमसे ज्यादा तू जानत हो नहीं? तब और का? भाग जाओ बाबूलाल, नहीं बे, कहूँ खसक गवा तब जानता हो, खाली मारपीट के आगे हमें कुछ देखात नहीं है। बाबूलाल, हाँ। चुपचाप चला जाओ और आपन इज्जत ना गवाओ हमरे सामने। हम बिना ले गए तोका जाबे ना। ई के हुए जौन इतना तेज तेज बोलत है, तब से सुनित बाटे। गाँव का लत्ता हूँ। लत्ता हूँ तो का कहत है? हम तोका लत्ता दिखाई थे यार। नहीं, नहीं, इतना आवाजी में ना बोलो। मने हमरे घरे आए का, हमरे घरे इतना तेज बोलत है? ई के हो? कोई हो, तुसे का मतलब? अरे बताए देबो, कम से कम जान तो जाबे कि हमरे गाँव गढ़ी खोए। हमरे वाइफ हुए। यह दाची, अरे हो, जानत रहन तोरन के लुखईपन ना। जाओ तू घर में जाओ। ये सार करिया भुजंगे के मेहरवा कितना नीक लागत है। कुछ कहो है? नहीं बाबू। तब उठाओ डंडा, जाओ भैया निकसो। तो ना वही नहीं भेज देते हो। सठिया उठिया गए हो बाबूलाल, मने जब हम नाहीं जाबे काम करे तो हमार मेहरारू जाई काम करे उनके खेत में, तोर दिमाग उमाग खराब है का? तू भेज दियो, वहाँ बैठी रही तो हम ही दूर से बतवाओ, दूर से, पता नहीं कई दिन से मंजन नाहीं किए हो, मुँह गंधात है। तुझसे बोलबे बेकार है, कही तो उन्हें भेज दियो, तनख्वाह उनका हम देवाई देबे, समनवा बैठी रहे, हम कुल कइ डारब। पकड़ो का नाहीं, अब तू जूता पाए जाबो भैया बाबूलाल, कुछ फायदा ना पइबो यार, हमहू जाए तो काम करे, ठीक है? और बस रगड़ ना करो भैया। तो जाई तो बताए देब, अब तोहार बेइज्जतिया पूरा बनाए दे। उनके ऐसी तैसी, उनके सात खानदान जानी थे, उनसे पातर ना है, ठीक है? चुप्पे चला जाओ बाबूलाल। जाए तो अब कह दे कि तू का गरियावत रहा। हाँ, जाओ, कह दो, जाओ। हरामी साले पता नहीं कहाँ चला यहाँ मुँह उठाए के हो। ई के आवा रहा, पूछत रहा, इतना तेज तेज बोलत रहा? गौवा में जनके भंगारी सेठ ना हो, बड़ मनई है तनी भर, तो उनके जबरदस्ती चलत है। वो जेकरे खिया कहिया कि आओ हमरे खेते में काम करे, तो उनके खेते में जाओ काम करे। और दो चार ठो ऐसे बहेला पाले हैं भेजे खातिर, मतलब अपन दबदबा बनावे खातिर। तो देखो इनके सबके लुक्खन के सामने तू ना निकरा करो बहिरे। पैसा ऐसा तो नहीं बाकी है? मने हम उनसे पातर हन कि जौन पैसा बाकी रहबे हम, दयू इतना दिहा हमरे खेत बारी कमाए खाए भरे। हमका कौन पता पैसा ऐसा बाकी ना, पैसा वैसा नाहीं बाकी है कुछ, ऐसा ना सोचो। खनवा बन गए कि नहीं? बन गवा। तब चलो निकालो, खावा जाए, भूख लाग है, हम जाए के खेते में तो आए खोपड़ी खराब कर दी। हेलो, देखो भाई, ऐसा है ना कि अभी हमार मार जानत ना हमको मैं मारित बाटे। हाँ, तो चुपचाप जितना हमार कर्जा पैसा लिहा हो, कल शाम 6 बजे पहुँचाए दिहो, नहीं तो हर जिंदगी झंड कइ दे बच्चा, सही बताइत बाटे हम। हाँ? हाँ, तो 6 बज के 1 मिनट ना हुआ, हमें करेक्ट 6 बजे पूरा पैसा चाही तो चाही हमें। हाँ, नहीं तो हमें आवे पड़ा भैया ना, तो कसम से बताए थे पूरे खानदानवा के यहाँ ना, का कहा जाता खानदानवा के यहाँ? हाँ। माटी मिलाई दे, हाँ भैया, माटी मिलाई दे। रख चूतिया। का भवा लालटेन का? बा का भवा यार? डंडा थमाए देवे, हमें बाबू गयन हुआ, वो सार हमें हड़किया ले। तब तोसे कहे ना कि अगर घरे पहुंचतो का मारे चाहे तू काहे नहीं मारो का? कहाँ मारी तो का एक ठो खूब गजब मेहरारू ओकरे। समनवा आइ गवा, बस हमार हथवा रुक गवा। मतलब सुंदर ही? अजी अब का बताई। हाँ। लंगूर के हाथे में अंगूर। अरे यार, तब तो हम्मे जा चाहत रहा यार। हमसे सारे से कहना अपना ना जाओ तो इन्हें भेज दियो। अरे यार, तो कैसा भी कह के ओकरे मेहरुआ के लेके आओ, चला पैसा के लालच दिए चाह रहा, दारू के लालच दिए चाह रहा, धन दौलत के लालच दिए चाह रहा। सब दिहन। हाँ। उ सार खाली एक चीज कहते, चला जाओ हमरे दोनों नब्बे मार लेटाए दे। अच्छा? और गरियावत रहा, तू का गरियावत रहा। अरे ओकर सारे कितना हिम्मत के हम्मे गरियावत रहा यार। कहता हम ओकर बाप दादा के कर्जा खाया हाँ। अरे उनके बाप दादा हमरे क्या नौकरी करत रहे। बतायन वका सब तो कहते तू हमरे आगे का बेटेनी हम्मे जानत हो, सार लोग का वही नाहीं पता है कि जब वो भूखन मरत रहे तो हमरे घर से चाउर दाल मांग के ले जा रहे थे, दो टाइम के खाना उनके अटत रहा। यही कुल छोड़ो बाबू, ओकरे मेहरुआ। उनके मेहरारू करती अगर अच्छी लाग गई हमें तो मैं चाहे कुछ भी करे पर चाहे फांसी में लटक जाओ। अच्छी लाग गई? हाँ। अरे देखबो कसम से बताई थे हम ना, तोहार मनौना जुड़ते गदगद हो जाई। अरे तो भाई हमें देर ना करे अब ना, हम निकलित बाटे। तू यहीं के पूरा काम हो, जितना होता काम काज सब देख लियो भाई। ठीक, ठीक है, हाँ? ठीक। ए लालटेन, तोहरे चक्कर के सुनाई नहीं पड़त है का? खड़ा हुआ, खड़ा हुआ। ई बताओ, ते हमरे खेत में काम करे काहे नहीं बे? हैं? आपन धान बटोरे लागल। आपन धान बटोरे रहे हो? तोहरे कमो ज्यादा जरूरी हमार है कि तहार है? हैं? तहार बनाए दे मालिक, काहे परेशान हो तू? कब तू बनाई देबो? अरे संझा भर जब गहुआ जाम जाई तब, हैं? जब गहुआ जाम जाई तब बनाई देबो तू, हैं? ए, काहे मारत है? ए, ते हट। काहे हटे? तू क्यों हो? चुप रहो तू, ना इनके बीच में पड़ो। बीच में ना बोलो। बताओ, हम तोरे घरे मनई भेजवा तो का तू हड़कियावत हो, गरिया के मार के भेजे हुए? मालिक कितना और चलो वका तू गरिया, लेकिन फिर भी हमें तू गाली दियो है। के कहा? इतना तेज आवाज में ना बोलो हमरे घरे आके, ठीक? ए, साइलेंट रहो। साइलेंट ना, हमहू पढ़े लिखे है, ठीक है? पढ़े लिखे है तो हमका अंगूठा छाप दिखाई पड़ता हाँ, तो काम करे नहीं जाई। नहीं, नहीं जी है? नहीं जी। तो वो नहीं है तो तू चलो, चलो। हम काहे चले? मालिक, का हुआ? देखो, अब घरे आए के बेइज्जत ना करो, का बताए तो तू ना काम करे जाबो तो इनका भेजो, चलो। नहीं जाब। के? ये हमरे घरे तीन चार रात रहे, खाना बने हैं, हमें खवाई हैं, हमार मतलब थोड़ा सेवा सत्कार तो नौकर होई का? यार, जैसे ये नौकर, जैसे तू नौकर। अच्छा, नौकर। हम तो इनका ना लेके जाब, तू का लेके जा? हम नहीं जाब। मालिक देखो, नौकर के बात ना करो, ये है कि मान सम्मान खातिर तो हर काम कई दिन जात। अबे तक कब मान सम्मान हमार ए, मारत हो, गुस्सा बहुत तेज लागत है। अब ना हो क्या हाथ मार दे, का फायदा होई? मारो, दम है? जो शांत रहे हैं। देखो, एक बात बताई, तू हमरे हमार हाथ ना पकड़ो। सुनो पहले हमार बात। हाँ, देखो, बताओ। हमरे लगे दूर से बतवा, दूर से। चलो, ठीक है। यहाँ से बतवा। हमें लगे रहबो तो ऐसो आराम करबो। नहीं, हम हमरे पास कोनो चीज के कमी ना, एकरे सारे के का रखा है? चाहे कुछ भी ना हुए। हाँ? कुछ भी ना हुए। लालटेन। कहीं ना कहीं हम निगाह हमरे जान जाओ कहाँ आए गवा हमार। अरे चश्मा लगा के हीरो लागत हो का? हाँ तो कौनो हीरो से कम हम थोड़ो। अरे मुँह देख ले पहले जाके शीशा में। इनसे करियो से तो अच्छे बाटे हम। अरे अच्छा बहुत है। तू सार अगर कल हमरे घरे काम ना करे तो हम इनका हम लेके जाब जबरदस्ती। एक बात हमेशा याद रखियो, अगर कोई बोला हमरे बीच में ना, जेकर उल्टा लटकाए देब मार के हम। इतना दम ना दिखाओ, ठीक है? दूसरे घरे आएगा इतना। अरे चाही तो तुका अब्बा उठाए ले जाई हम। कैसे उठा ले जाबो? हैं? कैसे उठा ले जाबो? जबरदस्ती। यहरिया खड़ा हो। का? देखो, अब हमरो मुँह ना खोलवाओ तो ठीक है। काहे? काहे? अब घरे आए के बेइज्जत करत हो का तो काहे? तू जहाँ कहो जहाँ बेइज्जत कर दे खड़ा होके हम। ठीक है। और 10 मिनट के अंदर अगर हमरे घर ना आयो ना, तो समझ लो तोहरे लिए ठीक ना आयो, इनका तो लेके जाबे करब। चल रे। हाँ, ले जा। यह हुए वो। के हुए हाई? जौने के बतावत रहे कि दादागिरिया देखावत है, नहीं हुए। नहीं हुए? चलो घर में जाओ, बताई। हे खुशबू। का? एक बात बताओ। का बताई? तोहरे निगाह में कोनो जानकार मनई है? मने कैसे? जैसे कानून वानून जानत होई। देखो, हमें लागत है अब जिए न दी हमें। अब हम जानित ओकर टारगेट कहाँ है। हाँ। जानत हू? तोहरे ऊपर निगाह है ओकर। हाँ। ठीक है कि कोनो मेर के हम इन्हें हथियाई ली। हाँ। और बहुत बज्र हरामी है, यही नाते ओकर नाव भंगारी परा है। हाँ। हाँ। बड़ा हरामी वैसे दिखाते रहा। देखत हो मुँहा उहाँ जैसे जान बानर लागत है। हाँ। तो हमरे भैया के बोलाए लो, हमारे भैया एलएलबी करत हिन, कानून वानून के बारे में जानत हिन ज्यादा, वो होशियार हैं। तब तो तुरंते फोन करे जाई। हाँ, भैया के लगे फोन करके बोलाए लो, उनका पता चल जाई। ठीक है, इससे बढ़िया कौन बात है? लाओ तो फोनवा कइके देखिन ली, जौन खुशबू बताई से होइ सकत है समाधान निकरी नहीं आवे कौनो। हेलो। हाँ, नमस्ते बहू। नमस्ते भैया, का हाल है खदेरू भैया? ठीक है। अरे, तनी हमरे घरे चला होते, एक ठो समस्या रहा। कौन समस्या होइगा? समस्या ई रहा कि अब अइबो तब बताई कि फोनो पे बताई दी? बताओ फोनवा पे, यहाँ तब्बे तो अइबे। अच्छा, छुट्टी है पहले, मतलब कहूँ ज्यादा व्यस्तता तो नाहीं है? नाही, कौनो व्यस्तता ना है, बताओ। अच्छा, ठीक है। तो बात अइसन रहा बाबू ना कि जौन हमरे गउँवा में एक ठो भंगारी सेठ है। हाँ, हाँ। ठीक है, तो बहुत उपद्रव मचाए है। कल यहाँ आवा हम मारी सारी सी और कहत है हमरे घरे नौकरी करो, और अगर तू नहीं करबो तो अपने मलकिन का भेजो, मतलब तोहरे सिस्टर का कहत है। उनके सार के ई मजाल, पटकब गोहा छितराई जाई। तो बाबू चलाओ तो अगर घरे तो बहुत अच्छा होत। तो पहले तू काहे नहीं बतायो जब मारत पीटत रहा? अरे तो अब अचानक हम धान सम के आवत रहन बाबू कि लाओ का धय उठाई दी, तो अचानक आवा बस मारे लाग। कितना देर के बात होइगा? कलिहे के बतिया तो हुए भी। काल के बात होइगा, इतना टाइम बाद तो हमें बतावत हो, दिमाग खराब है तहार। पहले बताओ तो थाना पुलिस लाएगा उनका गाल छटवाए दी साल के। अच्छा, तो और कोनो मतलब है समाधान एकर? हम आई थे घरे तब बात करी थे। ठीक, ठीक भैया, तनी जल्दी है के हो। तू रखो फोन, हम 1 घंटा में पहुँची थे। ठीक। अब मजा आई। एलएलबी करत है, कोनो एहसान बात ना है, कानून वहो पढ़े है। अब देखी तो भंगारी तोहर का हाल होत है। रहो बच्चा। ईटा का तो पथाई बढ़िया होत है, लेकिन ईटा इतना साफ नहीं बन रहा है। ए बाबूलाल, इधर आओ। ये बताओ, लालटेनवा का मौत नचाने सारे के? कब? मने 10 मिनट का ओका साले टाइम देके आया ना कि काम पर पहुँचो, लेकिन अभी तक वो नहीं पहुँचा है। तो का करा जाए उनके साथ? एक काम करो, अगर तोहरे से जाबो तो फिर न डराई। मारी हूँ फिर। तो हमरे साथ में चलो। हाँ। उनका मार के अधमरा कर दियो, उनके मलकिन का हम उठाए लाई बाटे। चलो। ठीक है, लेकिन तो जब तक हम खड़ा रहब उनकी हिम्मत ना पड़ी। हाँ। तो सब लगातार सिर्फ मरबे भर की हो। बिल्कुल, जब तक उनके मेहरारू कह देना कि हम चलित बाटे तोहरे साथे, जब तक उनका मखाली मरबे भर की हो। ओमन कौनो दे रहा है ना। हाँ, ठीक है, चलो, चलो। ठीक है। लालटेन, ए, पकड़ इनका रे, पकड़। ये का भैया? ये अरे, बताई तो का भो ऐसी ताको। तारा भाई 10 मिनट नहीं भो। आवते तो रहेन। हाँ, वो तो हमें पता रहा आवत रहे हो। कब आइबो? यह बोरवा सजवा। कब आइबो? हैं? कब तो 10 मिनट तार कब पूर हुई? बताओ, 10 मिनट कब हम घड़ी थोड़ी ना लगाए हैं मालिक। कब पूर हुई 10 मिनट तार? हैं? कब पूर हुई तार 10 मिनट? मार का सारे का इतना मार कि जब तक मर ना जाए। मार। पकड़े, पकड़े। नोहरा तब मारी, पिठिया मारी ना, पेटवा को मर वर जाई तो बात जाओ जल्दी। मार, मार। गलत बात है, अरे। मार सारे, मार। रुक जा, रुक जा। हाँ। उठा के बैठा बे, निकाल के चक्कुइया मार दे यार, बवाल खतम होए। चक्कुइया नाही यार, ऐसे मारे दे मेरे। मार, मार, मार सारे, मार। मार। रुक। अइबे कि ना अइबे सारे? बोल। बगल हो, सामने मारे दे, बगल हो। अइबे कि ना अइबे, बोल। खड़ा हुआ, खड़ा हुआ, खड़ा हुआ। अरे मर गए लागत है मालिक। उठ, इनका ऐसे मारे दे बे। ए, ऐसे ताक, ताक। ये बता, हमार काम मनबे कि ना मनबे? बोल, बोल कही थे। हंसिया ना है काम करे, करे मालकिन का पकड़ के लेके आओ। पकड़ लाई? हाँ, पकड़ के लेके आओ। उठ, उठ सारे, उठ। तो हमसे बदतमीजी देखेबे? हाँ? बयान मालिक। तू हमरे खेत चलबो कि नाहीं चलबो? नाहीं चलब, ई का मारत हो? फिर का तो भाई ना जाओ। तू बताओ चलबो कि नाहीं चलबो? इतना काहे मारत हुई इतना बताओ? इनका आज मार डारब हम। काहे मार डारब? या तो चलो हमरे खेत काम करो। नाहीं जा। नाहीं जाबो ना? नाहीं जा। नाहीं जाबो ना? ए, इतना मान रहा, अपने घरे ई दादागिरी देखावा। हम अपने घरे ना, पूरे मोहल्ला में दादागिरी देखाए, कुछ कह लेबो हमार? वो सेठ है तो अपने घर का है। हाँ, तो अपने घर के ना, पूरे इलाका के सेठ है। अरे मारो तो मालिक, मारो यार। बताओ ना, इनका मार देब जान से, बताओ। अच्छा मारो ना, जौन बताओ जौन करब। हाँ, तो हमरे खेत चलो, काम धंधा करे पड़ी पूरा। ठीक है। चलो। चल दे। चलो। ये सार हम हो। हाँ? ये का होइगा हो? हे पौना, हे! अरे उठबो, का भा हो? उठो, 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 उठो। का भवा? इधर आओ। अरे, यस लथपथ होई गया कि चली नाई पउते हो? का भा हो? भैया, आई गयो? हाँ, बताओ। अब्बे आवा रहा भैया, बहुत मारिस ही दोनों आदमियन से, बहुत मरवाइस ही। हाँ। और तोरे सिस्टर का लइगा भैया। अरे यार, तो तुमका फोन नाई करे के चाहत रहा? अचानक ससुरे आई जात है, मौका ही नहीं मिलत, तो बताओ का करी बाबू? अच्छा, रुक जाओ, हम इन्हें सबका थोड़ा छोड़ी ऐसे। हेलो, हाँ साहब, हाँ, जौन बतिया बताए ना सब, हाँ, बहुत गंभीर मामला है। का बा? तहरीर दिए के परी? अच्छा, ठीक है, हम समझ के बताई थे। यस, ये सारे मनबढ़ होइ जइहैं। एक ठो तहरीर लिखावे के परी थाना पे यहाँ। तो चलो बाबू। चलो। तो ये बताओ, तुका कोनो दिक्कत भई है? नाही, कोनो दिक्कत नाही भवा। तो फिर काहे नहीं आवत रहे हो? अरे, डरात रहन कि मने निगाह तुम्हार दोसर रहा। ऐसन कोनो बात ना है, कहूँ ना कहूँ हरामी के लिए हरामी हन, सही इंसान के लिए सही इंसान हन। हाँ, वैसे आपसे बहुत मिलके अच्छा लागे। हाँ। जैनका करते जूस लेके आओ, सब कुछ खाए पिए जितना व्यवस्था होता है, गोलगप्पा, पानी पूरी, का का मिलत है? अरे, बहुत कुछ मिला। सब कुछ पैक करवा के लेके आओ, जा। चलो। बाबूलाल, तो ऐसे आओ, इनका मैडम का पूरा ख्याल रखे के तहार जिम्मेदारी है। बिल्कुल, बिल्कुल। खरोच तक ना आवे के चाहिए। अरे, वही तो हम सोची थे मालिक। इतना ना उड़ो, ठीक है, दूर से। अरे, दूर मतलब इनके बॉडी गार्ड बनकर रहे के परी तुहका। तो वो मान तो हमें बहुत खुशी मिली। इसे थोड़ा बच के रहो ना, ये थोड़ा बदतमीज टाइप के आदमी है। दिखाते वैसे है। हाँ। तो वैसे और बताओ हाल चाल? बढ़िया है। तेरे हस्बैंड पढ़े लिखे हैं कि नहीं? पढ़े तो ना है, लेकिन तो फिर उनके साथ कैसे जिंदगी तू काट लेती? अच्छा है, दिल का अच्छा है। अरे दिल के अच्छे हुए कहावत है, जब पढ़े लिखे न जाना करिए, अक्षर भैंस बराबर। अरे एक एक लोग होते हैं पढ़े लिखे रहते हैं, तब्बो नहीं उनके समझदारी रहत। ए बाबू, हाँ? उससे बढ़िया तो हम ही रहे, नहीं पढ़े रहे। अरे चुप रहो, नहीं तो मारो का, मारो तू। बढ़िया है ये। हमरे सामने ऊंची आवाज में ना बात करो, ठीक है? अब बोलबे ना। अब मैडम का तुका पूरा ख्याल रखे के, कहाँ ये जात ही, कहाँ आवत ही, का करत ही, कैसे बतवात ही, पूरा पॉइंट पॉइंट के जानकारी हमें मिले के चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। नहीं, हमसे बुरा कोई नहीं, उल्टा लटकाई दे मार के। नहीं तो बिल्कुल रखबे। हाँ, समझ गए ना? हाँ, हाँ, और बगैर हमरे पूछे कहूँ जाए भी ना है। ये का है? भाई, जैसे हमरे के अब काम करे लगबो तो हमरे बगैर पूछे कैसे चली जाबो कहूँ, है कि नहीं? अरे, हमार कोनो काम लागी तो जाए भी सके। नहीं, बगैर पूछे नहीं जाए के, नहीं, जैसे आज तोरे हस्बैंड का मारे है ना, वैसे फिर मारब उनका। अब कहियो हाथ ना लगाए। काहे? वैसे बहुत जोन इतना देर करे, बहुत करे, ठीक है? लागत है फिर से मारे, फिर अब भेज देबी मार के, फिर आई। अरे, तो अब की मारी है तो अच्छा, चलो ठीक है, कहीं ना कहीं डरा नहीं ना, ऐसा कौनो बात ना है। अब इनके देखो, कै बज गए हो, टाइम देखो। टाइम ये तो ढेर होई बा, 4:30। हाँ, अब तो निकलो अपने घरे और कल 10 बज के 12 मिनट, 15 मिनट के अंदर अंदर फिर हमरे घरे आ जाए। ठीक है। अब अगर ना आयो ना तो फिर अइबे तोरे घरे, फिर मारब तोरे हस्बैंड के। ठीक। हम ले जाए, छोड़ आई? हाँ, लेके जाओ उनका, छोड़ के आओ, घर तक छोड़ के आओ। ठीक है। जा, जा। छोड़ के आओ सार, कोनो बदतमीजी ना करे हो। कुछ ना है, खेतवा जाइत है और का। हाँ, जा भाग। साले हमसे लालटेन। चलो, तोका तोरे घरे छोड़ आए। अब मलिकवा हमरे ठीक आदमी है, कौनो गड़बड़ ना है। अरे तू ज्यादा ना बोलो, वो चिपिर चिपिर ज्यादा ही बोलत है कुछ। हम ज्यादा का बोली? तब का मने? अब वैसे फालतू कहूँ घूमे ना जाए। काहे, तोहरे मर्जी से चलब का? ना, हमरे मर्जी ना, मालिक जैसे हमरे कहे नहीं तो घूमे टहरे बस न जाओ, कल यहाँ जल्दी आयो। अच्छा चलो, तू मालिक ना हो, ठीक है? ठीक है, जाए तो मारत का है? तो वो काहे बतावा करत हो हमेशा? चिपिर चिपिर हमरे आगे ज्यादा ना करा करो बस। हमार जिंदगी बर्बाद है, वार से वो मलिकवा मारे, अलग से तोरे पहुंचे तो तोरे दोनों परानी पकड़ हुरे रहा। बड़ा हरामी है इनको। उतरो। जुरुम सहात रहे हो तोहरे सब, इतना बड़ा आदमी होई का जुरुम सहात हो, आए? तब का करी बाबू, देखत हो जब गाँव वाले नाहीं आवाज उठावते तो अकेले कहाँ तक का आवाज उठावा जाए? अरे तो तू केहू से कम जोते हो, तोहरा तो 15 बीघा खेत है यार, जिंदगी भर जुरुम सहात चला आयो। हम तो अकेले उठौते हैं ना आवाज, लेकिन गाँव वाले एकदम पता नहीं का, कौन दूध पिए हैं। दूध पिए हैं? क्यों सारे कुकुरी मूत पिए हैं? दूध पिए होते तब ताकत रहा शरीर में, यहाँ इतना जुरुम ना सहते। तू कब आयो? अब इनका आने जब छुट्टी दी ना तब आए हैं। अब तो ई बताओ, इतना पढ़ाई लिखाई के लायक बनाए दिहन तो का? अरे तो का करी, इन्ने बचाव में बाझ गए रहन। इन्ने बचाव में बाझ गए रहन, कानून के बारे में तुका नहीं पता है? जानत रहन, लेकिन का करी, अब अकेले परत रहन। उत्ते चलो, उत्ते चलो, बैठो। तू ये बताओ, जब वो लइगा तो कुछ तोहरे साथे गलत व्यवहार तो नाहीं किहिस? हाँ? करे रहा। का कहिस? अरे बहुत कुछ कहिस है उल्टा सीधा वो। हाँ। लेकिन हम अपन जान बचाए के भाग गए। ओकर निगाह खाली हमरे ये पहर नाहीं है कि तू काम काज करो। हाँ। खाली तोहरे बहिन के ऊपर निगाह है बाबू। अरे उन्हें सार के यहाँ तब बत्तीसी निकल लेब उनके हम, खलरा निकलवा लेब उनके एकदम। एक काम करो, एफआईआर के आवा गा है, और जब साहेब आए पूछिहैं, तब तुमका यह कहेगा कि हमरे साथे छेड़खानी करत रहा, बदतमीजी करत रहा हमरे साथे। ठीक है। जब वो बांध के जइहैं लदके, तब समझ में आई उन्हें औकात। तब उनके रंग ढील होई, नहीं तो बहुत ज्यादा बरियान है ना। अब वो नीक मुठभेड़ किहिन ही लालटेन से। मुठभेड़? अबहीं में पड़े ना है ठीक आदमी के पाले, अब पड़े हैं ठीक आदमी के पाले, उनके तो जिंदगी बर्बाद हुई जाई हो, हल्के में लियत है। एक काम करो, तू जाओ घर में, और साहेब अइहैं तो जस बताए ना, उहे कहा है तुमका। ठीक, ठीक। बाबू। का हो? जे ना बुलावे का आज ना आए। ना आए? ना आए, कहते हम ना जाओ। अरे भाई, तो कल यहाँ कह के गरी कि फिर अइबे हम। बे, डंडा उंडा उठा लेती, जुरते मारे खेल लेके ना छोड़े। हाँ। जब कहन हम कि जौन कहनी ओका याद है सब, बस हम जुरते भड़ाक से ठुगड़ दी। अतना मोट सोटा लिहा रही मारे करती। तो ये सब कवन मेर के इंसान हो यार कि मेहरारू खाते मार खाए के चलावत बाटे। अरे तो मेहरारू से लड़ी, एक तो मेहरारू दूसरा नंबर नीक लागत ही तो मने सारे हम हैं ना, तो काहे डरात बाटी? मारे के तो मार दी। हाँ। जैसे गुस्सवा लागत है, बस ओकर चेहरवा देख ली थे, नीक लाग जात। दिल गोबर हो जात है तुरंत। मना नहीं कहत के मारी। तो सार ओका मारा नहीं चाहत हो, कहूँ न कहूँ तो ओका मारा नहीं चाहत हो। जब तोका फुल आदेश दे के हम भेजे ना कि जाओ, चाहे मार के लेके आओ, चाहे पीट के लेके आओ, लेकिन तू लायो काहे नहीं? हम सोचे ना लालटेनवा रहत तो फिर से ओका ओढ़ी, लेकिन घरा उ नाहीं रहत तो ओका मारे तो चली आवत। हाँ, तो तोका उठाए लाओ चाह रहा। कैसे उठाए लाई? छोटे के बिटिया हमार दे, यहाँ देखो, ओके देखो। जब तोका खवाए पियाए थे तो कुल कहाँ जात बाटे? लागत है तो कुल उल्टा सीधा काम तो नहीं करत हो। तोहार दिमाग खराब नहीं है। हंसो ना सार, तू लागत है कहूँ ना कहूँ गलत काम करत बाटे। तोहार सोच खराब है, ऐसन कुछ ना। चल सारे देखे थे कैसे नहीं आवत हूँ। चल, चलो। चल। हाँ, का मामला रहा, बताओ भैया। अरे साहेब, तहरीरिया में यहाँ लिखा है, तब फिर मामला लिखा है, फिर भी आए ना, हम पूछब जरूरी है ना। लिखा है, तू झूठे लिखवाया है तो। झूठे नहीं लिखवाया है ना, वो गवाही में यहाँ आते देखो, खुशबू ही खुशबू, पूछो। का भाई, वो पकड़ के लेके तुहे रोज जात है, काम करावत है वहाँ? नाही, बदतमीजी करत है, रोज ऐसे आवत है, आवाजो आए रहे, हाँ। और वो बदतमीजी ऐसे करत है। तो इन्हें मार पीटे रहे तो तू बोली रहा का बिचाओ? हाँ, तब मने बोलब नहीं काहे। अरे ठीक है, अरे बोलो परिवार जरूर। हुए तो बोलबे ना करिए साहब। हाँ, हाँ, तब तो का आज नहीं गए, आज नहीं आ रहा पकड़े का? पकड़े आया साहब, आए रहा। तो का आए रहा तो डांट के भगाए दीनी, लेकिन अब्बे वो जौन है कुछ देर के बाद अपना आई दादागिरी दिखावे। कहीं से आवे का आज? वो जब ओकर मनई आए के चला जात है, हाँ। तो बाद में अपना आवत है। ठीक है, तब आओ, जो दिक्कत ना है, हमरे यहाँ बाहर है ना है, और ठीक। जैसे ही है, जैसे हम तड़ते रहा बिहार से, हैं, और आज तब बताए तो हमने आज चार पाँच ठू लगाई थे कंटा। कुछ सार देर का देख लियो। दिमगवा दुरुस्त हो जात है सार का। कुछ देर साहब देख लियो कि का व्यवहार करत है वो। हाँ, हाँ, तो वही तो कहेन यार बाहर हम, और साहब? आवे जो देखिए सार का। ये साहब। हाँ। चलो, हाँ, निगरानी करा जाए बाहर से, है ना? हाँ, आओ यार, हो जाओ। अरे, इधर आओ, निगरानी करा जी, बाहर से ना, अब ये रहो तो जान जाए। हाँ, चलो, तो पीछे हो जाओ साहब, देखो। का बरे सारे, तोरे चक्कर के काहे ना समझ में आवत है? जब मनई भेजन कि इनका लावे करके, काहे नहीं भेजे फिर? नाई छुट्टी है तो कहाँ भेजी? चलो हो जा, चलो। अरे है, इतना बदतमीजी से हमेशा से काहे बात करते हो? अरे दादा, ये तो शुद्ध हिंदी बोलत बाटी, कहाँ पढ़ा रहा था तू? हाँ? हे, इधर ये ताको, काहे मारत हो हमेशा, हमेशा? ए, साइड में हो रे, तोरे को साइड में हो तो। दुइ दिन बहुत देख लिहे तोहार। देख ली तो भाई, हमार पूरा पावर तू कहाँ देखी? अरे, पावर अपने घरे दिखायो। चलो बोल, ठीक है? मैं आपकी इनका जान से मार देबे। बैठ चल। तोरे दम हो तो मार के दिखाओ। चलो यार, हम फालतू बकवास नहीं नहीं जाब। छुओ ना हमें, बस। हम छुओ? नहीं, दूर, दूर से बात करो। अरे छुओ, कुछ कह लेबो हम। नहीं, दूर से बात करो। हम तो कहते हैं ना मालिक। समझा का यार, समझाने पे खोपड़ी सनका तो हमार मार देबो। बतिया सुनो। हैं? हम तो कहते हैं, ये सारे को उठा ले चलो, कहूँ पेड़ में लटकाए दिया। हे, तू ज्यादा काहे बोलत हो? कहो तो हम उठा ले जी। बहुत ज्यादा ना बोलो। बीच में ते ना बोल। तो चुप रहते। हाँ, मैडम का थोड़ा सुन लियो, बताओ। सेठ हो, ये दुई ठो मनई लेके काव तू पिदर पिदर अरे, हमरे पास 200 मनई काम करता भाई, तो दुई ठो तो लेके आए खाली हमारी बाटे यार। नाही, अकेल देख के तू खूब गर्मियात हो। अकेल? पूरे गाँव में तोहरन ज्यादा एटीट्यूड है बा, केहू के नाहीं बाटे। हाँ, तो और सारे दूध नाई पानी पिए हैं ना। तो चलबे कि नाहीं? तै चल सारे। दूर से बात करो, चल। ऐसा ना बात करो, ठीक? ए, सार रंगदारी दूसरे घर में हल्का दिखावत हो, दिमाग तोहार खराब है। का हुआ रे? यार बैठ, बैठ। ये हुआ भंगरिया? बैठ, ये बैठ, ये। बैठ। साहब, तू ये हुआ? साहब, हाथ साफ कर ली। यार, झिंगुर ये सब पहले सार बात रंगदारी सुनो, दिखाओ। हमार साहब, बात सुनो पहले। कौन बात? अरे, हमार पैसा बाकी है ना, दिया थे ना? के? लालटेन। कै रुपया बाकी इनके हो? साहब, देखो, अब इन्हें पूछ लो, कै रुपया बाकी हाँ, है? इन्हें पूछ लो ना। उनसे का पूछ ली, कै रुपया बाकी है, तू नहीं बता सकत हो? 2 लाख रुपया बाकी है। 2 लाख रुपया बाकी है, तो पैसा मांग ना, साले तू। पैसा नहीं दे तो बहुत मांगे आए ना साहब। ऐसे पैसा मांग जाते, हाथ पकड़ के, हाथ पकड़ के, हाथ पकड़ के पैसा ना साहब, प्यार से लाओ, हमार पैसा दे। साहब, हाथ पैसा साफ कर ली। दुई दिन पकड़ पकड़ हाथ ले ले गयो है, काव कहो, काव ये कहा रहे तू, ले ले जा, जा। अरे, जात है तो बहुत बदतमीजी करत रहे। यही मेरे पैसा मांग साहब, जाते, हम पैसा वैसा बतिये नहीं करे। अरे यार, बदतमीजी कहाँ तू समझ, हम तो तुका टच नहीं भी किया। हाँ, टच नहीं किया, हथवा के पकड़ के लेके गया, मर जब तू बाहर हो जा। कहाँ से आप देख लो कि इनका हाथ हम पकड़े रहे? बताओ तो रही अभी। तो जोर कहे मान लेबो? तो का है ना मानब? तो हम जोर कहता हमरो कहा मानो ना। अरे कहाँ ना माना जाई? जौन लड़की कहा थी ज्यादा सुनवाई होते उनका कहाँ माना जाई? अरे हम दोनों का। अरे बाप रे। निकर, निकर बाहर निकर, निकर साले। यहाँ है गुंडे, ज्यादा तोहरे गुंडे आवत है। नहीं साहब। डॉन बनत हो गाँव के झिंगुर सोई के। डॉन नहीं बनी थे साहब। हाँ। हमार पैसा दे दे, हम चला गए। पैसा तो हर, अब पैसा वैसा 1 रुपया नहीं मिली और तू बंद होबो अंते से, बंद होबो अंते से। जेल में लई जाबो एका? जेल में ना, नहीं लेके जा, बंद के मच्छर हुई दुनिया भर छोड़ दे, खाए लिए ना सार का। खदेरू भैया। सार रंगदारी देखा। अब वही देखो, लुका के सब है ना, देखे तो फिर सार करत रहे। बिल्कुल बता। यार, अरे। ए, साले, तै कहाँ हाथ उठा दे? हम साले मार, हाथ उठा दे। मार, मार। अरे, पहले बात सुनो, हाँ, साहब, पहले साहब, आप मारो तो ठीक है, लेकिन ये सार का हाथ उठाए मेरे ऊपर। तो तू उनसे पैसा मांगो तो ठीक है, एकर हाथ काहे पकड़े? हाँ, तो दोनों जने मिलके लेन ना। तो हम रहो, दोनों जने मिलके आए। वह भागा जात है साहब, एक मिला। गए, निकल गए, आई, का बताई? कुल के बदला। साहब, कुछ ले लो, ले। हम यहाँ ले आए हैं, ले आए हैं, ले आए हैं साले। तो साहब, हमरो तो बतिया सुन लियो एक चक्कर। हाँ, सुनाओ। देखो साहब, ये दोनों परानी कर्जा ले रहे हमसे पैसा। हाँ। तो कब लिहा रहे हैं यार? कब लिहा रहे हैं? चुप रहा यार। चुप रहो यार। फिर यही रंगदारी बतवा तो समनवा। अरे साहब। सीधा नहीं बोल जा। तो कागज पर लिख के देना मेरे का? तो कौनो सबूत है? प्रूफ दिखाइबो तब। इनके पास कौन सबूत है कि इनका ऐसा हम हाथ पकड़े नहीं? वो बतावत रही, गए रही, वहाँ बताई रहे, नहीं मारे रहे, कुल छपा रहा, गए रहे हमरे लगे। अब और कौन सबूत चाहिए? अब तो डॉक्टरी पेश करवाए गया ना, तू का कुछ पता है? पैसवा वो लिए उनके, अरे, तू बताओ कहाँ छपा? साहब कुछ ना लिहा नहीं, खाली फिरावत है आप सबका। डॉन बनत है, डॉन। अच्छा साहब, चलो कौनो होटल में बात करिए। होटल में ना, चलो अब हम तुम्हें सैर कराए थे ताजमहल। नीक बताओ भैया। इतना दिमाग ना लगाई थी तो हमेशा जुर्म खाते हो तोहरे सब। हम ये कारण भैया के बताई दियो, देखो इतना होशियारी लगाइन है। सही केहो। दिमाग तो है ना एक पैसा के, बस खाली दूसरे के मार खाओ। अब जान जाओ, झंझट खतम। कौनो बात हुई, तुरंत हमें फोन लगा के बतावा करो। कौनो ऐसन बुद्धि लगाई दो कि छूटे ही ना कम से कम 10 साल। अरे, उन्हें सार का जिला कारागार में डलवाई दी, तो परेशान ना हो। हाँ, तो अभी तोहरे ऊपर है। चलित है, हाँ? ठीक है, चलो। छुट्टी मिला भैया ये बवाले से ना, अब बैठो आराम से ना, देखा जाए।